लियो, कतने खर्राटा लई लई सोए रही। देखे बहिनी होरी, सासू अम्मा संझइने कइहाँ ध्यान देवा दिहिन कि सबेरे काल बरगद आही, जल्दी जल्दी उठ जाए, लीप पोती डारे अपन, लीप पोत के अपन बरगद अरगद बनावे के, पूजा पाठ करे के। लेकिन देख लिया बहिनी। छोटकी, वा छोटकी, हमरे घर में तो सबसे बड़ी समस्या यहाँ है कि उठे नहीं होती सब जानी। का रे मोटकी, उठी नहीं, नहीं अबई तक का? नहीं उठती सासू अम्मा, हम जाई जाए गोबर अबर लइके लीपब शुरू करे, तो वहीं उठाओ। वरे घुघुट्टा, उठी है कि ना उठी है? ए घुघुट्टा, ई सुनी रही कि पानी लाके एक बाल्टी डारी दई आए। अरे सासू अम्मा, तुम इतनी रात का हमरे खटिया लगे का करतू है? लिया, अब इनका राती नहीं है। राती है नानी, तिनी के अपनी आँखी घुमाए के देखा चारी पैती कइहाँ। घाम होई गवा, खुली गवा है, इनका रात देखात नानी। सामय कइहाँ संझइने के बताए दीना रहे कि खाए बनाए लिए, जल्दी से पहुड़ी के सोए जाओ। काल बरगदाही हवे, आ लीप पोती के अपन पूजा पाठ का तैयारी करियो। अरे सासू अम्मा, वो गलती से मिस्टेक होई गई है। अब का करी, राती में यहाँ बड़ी राती में नींद आई है, तो अब जौन है जाए के अब थोड़ा आराम करी थे। का करी, तोहार पुत्तर जौन तोहार बेटवा राती भर तो बतलाते फोन पे यहाँ, अब फोन रखिन बियार कइहाँ तो सबेरा में नींद आवे में यहाँ थोड़ा टेम लाग गई। चलो अच्छा, ये कहानी कथा ना सुना हमका। ये तो रोज का तोहार लीला ही, जब कही तो फोन जमा कर दिन करा हमरे लगे सोवे के टेम। खाली 5-5, 10-10 मिनट बतियाई लीने करो, लेकिन नहीं समझ में आवत तोहरे सब कई। घंटा 2-2 घंटा का जनी का रात भर बतलावा करती हैं। जाके गोबर पानी लाओ, गोबर पानी लाई के अपन लीप पोती के अपन चलो बरगदाही बनाब शुरू करो। अरे बरगदाही पूजा उंजा करिया, दोपहर ले होई जाती मनईन के। एक हमरे न घर में अबे गोबर तक का नहीं परा दुआरे। चलो बच्ची छोटका, हम जाई जा गोबर लावे, जल्दी से आओ। देखी मंझिला कहाँ गई। जाके जल्दी से गोबर पानी ला के लीपा पोता जाए। अब बरगदाही बनाव शुरू करा नहाए धोए के। अरे मनईन के घर में, आधी जन के घर में पूजा पाठ होई गए, हम देखा। हमरे घर में अबे सोए से उठी रही। पूजा पाठ नहीं तो सब होई गए। अबहिन 9 बजा, मनईन के घर में बरगदाही पूजी जइहैं। सबके घर में 12-1 बज जात है। बहुत जंतु नानी वही देखाई चले भगलवा में के खिया, जगन्नाथवा खिया, सबके खिया बरगदाही होई गई। अब पायो कि नहीं गुलगुला उलगुला के ऐसा नहीं? हाँ पावा ना, इनका छपरवा मइहाँ धारी है। छपरवा में धारी, गुलगुला छपरवा में धारे के काम आही? तब का, पन्नी मइहाँ वही मइहाँ खोस दीना छपरवा मइहाँ। आ जा कानून ना कर, जल्दी गोबर लाए के लीपाओ। देखी जाए तनिक पूजा पाठ का सामान अमान लाए, नानी होरी लीपे पोतन जुटी जइहैं, आ इनका कौनो होश हवास थोड़े रहत है। बड़की दीदी, कुछ गौतू बजौतू ऐसे लीपे मइहाँ मन नहीं लागत है। मन लगावे खातिर हम तोहार पंचन का ठेका लिहा है ना का? आ तो का बड़की दीदी ठेका नहीं लिहे, तो बड़ी चढ़ी आई तो इतना तो हक को बनता है हमार पंचन का कहाबू। चलो अच्छा, जल्दी जल्दी लीप लिया, नहीं बहन सासू अम्मा बहन सर सौदा लिए गई हैं बहने, अब बरगदाही बनावे का है। बड़की दीदी गाय दिए तो मनो लागे, थोड़ा जल्दी जल्दी गाय बजावे मइहाँ काम थोड़ा हल्दी सैरी आई जात है, काम का पता नहीं चलत है। चलो अच्छा ठीक है, गाय था। टूट गया ताला की चाबी हमार मना देवरा पै राजी। टूट गया ताला के चाबी हमार मना देवरा पै राजी। देवरा पै राजी हो देवरा पै राजी। टूट गया ताला के चाबी हमार मना देवरा पै राजी। सोने की थाली मा जेवना परोस्यूं, सोने की थाली मा जेवना परोस्यूं, सोने के थाली मा जेवना परोस्यूं, जेई लइगे पियवा शराबी, हमार मना देवरा पे लागी। जेई लइगे पियवा शराबी, हमार मना देवरा पे लागी। देवरा पे लागी हो, देवरा पे लागी। टूट गया ताला के चाबी, हमार मना देवरा पे लागी। झंझड़े गेड़ुआ गंगा जल पानी, गंगा जल पानी हो, गंगा जल पानी। घोटी लइगे पियवा शराबी, हमार मना देवरा पे लागी। घोटी लइगे पियवा शराबी, हमार मना देवरा पे लागी। देवरा पे लागी पिया, देवरा से लागी, टूट गई ताला के चाबी, हमार मना देवरा पे राजी। टूट गया ताला के चाबी, हमार मना देवरा पे राजी। लौंगा इलायची के बीरा लगायो, बीरा लगायो, हाँ बीरा लगायो। लौंगा इलायची के बीरा लगायो, कूची गइले पियवा शराबी, हमार मना देवरा पे लागी। कूची लइगे पियवा शराबी, हमार मना देवरा देवरा पे लागी पिया, देवरा पे लागी, टूट गए ताला के चाबी, हमार मन देवरा से राजी। टूट गए ताला के चाबी, हमार मन देवरा पे राजी। अब का बतावा जाए, आजकल की पतवाहैं ना, अपना पंचन का जही जमाना रहा बहिनी, तही बरगद जहाँ का पेड़ रहा अपने फरे मइहाँ, हुआँ हम सब जनी पूजा पाठ करे जाइत रहन बरगद के पेड़ लगे। अब आजकल के पतवाहैं बहिनी, वह बरगदाहिन के डंडी मंगाए लेती हैं, घर मा वही मइहाँ गाड़ी गाड़ी के अंगना मइहाँ पूज लेती हैं, केहू बाहर जावे नहीं चाहत है। कहीं नहीं आए बहिनी, हमहू तो लावे का परा पेड़, कहती ससुरी की घाम लागत है, सबकी पतवाहै भीतरे पूंजती, हमहू भीतरे न पूंजबै। जबकि बहिनी जहाँ बरगद का पेड़ रहे हुआँ अपन जौन है कि पूंजे पांजे के चाहिए, हमहू पंचे तो हुआँ जाइत रहे ना, लेकिन आजकल के पतवाहै घर से निकरे कहबे न करो। तो बच्ची सब तैयारी वारी कर लिहिन तोहारी पतवहिया कि नहीं कर लिहिन? अबे तोहरे घर मा सबेरन से लिपना पोतना होत है, हम देखित है। काव बताई बहिनी अपने घर के लीला, ये हमार ये छोटकी उठे नहीं आवत रही, यहिका जगाएन तो यहाँ उठी तो जाए के तीनी जनी गोबर लाई तो पूरा घर लीपे में जुटी हैं। अबे गुलगुला बनइहैं, बरगदाही बनइहैं, तो जाए के बहिन पूजा पाठ करिहैं। बहिनी तुम अपने पतवाहन का कहा, तो हम अपने पतवाह का का बताई, हमारी पतवाह ये बीत के कौनो बड़ी अच्छी नहीं न है। बहिनी जगावा है कई बार तो जाए के उठी है, लीप पोती भाई अब बरगदाही बनाए रही। घर घर पतवाहन का यहाँ लीला है बहिनी, काव कहा जाए। आउ का नहीं है कि हमरे पंचन के जमाने में रहा बहिनी, तो 3 बजे रात का उठी के लीप पोती डारित रहन, आ लीप पोती के अपन अरगदाही बरगदाही बनाए के सुबेरे 5 बजे तक का कंप्लीट कर देत रहन। खाली पूजा पाठ करे के रहि जात रहा। आजकल के पतवाहै तो 8-9 बजे सुबेरे उठिहैं तो जाए के भी दोपहर तक का लिपना पोतना करिहैं, तो जाए के भी बरगदाही बनइहैं, तो संझा होइ जइहैं उनका पूंजत पांजत। जबकि बहिनी सही कहा तो बरगदाही 11-12 बजे ले पूंजी जाए के चाहिए। का करा जाए बहिनी, आपन पंचन का कुछ चलता है। का सासू अम्मा तुम हियाँ बैठी, हम घर मा बनाए थे। काहे का बनात है रे? हमार कौन काम परिगा? और जाते नहीं पूजा पाठ करो जाए। अब का हुआ हमका पूजा पाठ करे का है? अरे सासू अम्मा, पूजा पाठ तो तुमका नहीं करे के, लेकिन यह तो सोचे के चाहिए। हमरे नान नान दुठी लरिका हैं, कम से कम कुछो नहीं तो भी लरिकवन का पकड़ सकतू, संभाल सकतू, तो जाए के हम पूजा पाठ के तैयारी कर लई। और हियाँ बैठ गई है गच्चा से लरिका हमार मारे मारे फिरत, रोई के रोहट मचाए, हम कैसे पूजा कर लई? चल ठीक है भाई, आई थे। बरगदाही बनाई भाई कि नहीं बनाई भाई? बनाई तो रहन, एक ठे टट्टी कर लिए सी। अब वही का हम गन है, वही का घूरे बैठावे। अरे तुम तो हइये नहीं, हियाँ बैठी हुई। तुम्हें पंचायतिन से ना छुट्टी मिली कि भला भला लड़कवन का देख लिया, फिर से हम नहाई तो फिर बरगदाही बनाई, आधी बनावा आधी छोड़ दी ना। एक खातिर तो आए ना बोलावे, कम से कम होतू तो हमका काहे दोबारा नहाई का परतई। देख लिहे बहिनी, यह लीला है हमरे घर के, मने हमरे बिना हाथ लगाए बिना घर मा पूजा पाठ ना होई पाई कि अकेले भला इनसे पूजा पाठ होइ जाए। एक हमरे पंचन के जमाने में रहा बहिनी कि लरिका सम्हारित रहन, सास ससुर देवरा जेठा सब सम्हारित रहन, अकेले पूजा पाठ के तैयारी अकेले कर लेत रहन, बनाए खवाए डारित रहन। अब का कीन जाए बहिनी, जा नहीं तो तोहार पतोहिया अकेले सम्हारी नहीं पावे, लरिकनो कइहाँ न तो कामे धंधा करी पावे। जा बहिनी सम्हारा जाए, का करे के हमरे लगे बैठियो। कहीं नहीं है आजकल के पतवाहै सीधा यह बोल देती कि पंचायत कर तू, अब हम पंचन का बोलबो बतला मुहाला है। ए बुढ़ंचा ए! का रे, तो काहे का चिल्लात ही? ले बिटिया कहिया तिनी घोरे कहते बैठा आ जा, टट्टी जाई यहाँ। ई नहीं कि लड़कन बच्चन कहिया तिनी लगे बैठी जाए, हम पंचे बरगदाही बनाई तो नहीं तो हमका फिर नहाए धोवे का पारी। चल पिंकीवा चलो, आज पूजा पाठ के देरी पूरे गाँवन के लड़िका टट्टी करासे हैं। जौनन दिन हमारी गन नानी हो रही वही दिन पूजा पाठ लागत ई घर मा बंद होइ जाए। हमरे बिना जौन है काम कराए हिया, ई नहीं खटिया में बैठी रही तो पूरा काम होइ जाए ना, कुछ नहीं तो चलो लड़िका नहीं का सम्हारो। घरे घर का वह लीला है बहिनी, कहीं नहीं है, हमरे घर का तो यह लीला है। लीला रहबई करी, नाती पोता खिलौतू, नाती पोता चाहिए तो काम तो करे के परबई करी। वो देखो, मने नाती पोता चाहिए तो काम करे के तो परबई करी। नहीं, जतनी हमरे गाँव भरे के बुढ़ंचा है, सब खाली एक जगह बैठ के खटिया टूरती, पंचायत करती हैं, और करे धरे कुछ नहीं, मुँह जबान खाली चलत है। तई बनाए ले जाए बरगदाही, तई जबान ना ज्यादा कतरनी है चलाई। बनाए तो है ये हमार पंचन का मनसावा आई, पूजा पाठ अपने पंचन के मनइन खातिन करे थे बुढ़ंचा। पूजा पाठ के दिन हमरे घर मा पतवाहै शांति से नहीं रहती। दादी जल्दी चला। हाँ हाँ चली थे, आजे के दिन तुम पंचन के और तो बच्ची कम से कम बरगदाही तो तुमका करइन का चाहत रहा, मानी तो तुहार मनई गलत है, लेकिन है मनई बहिनी, तो उ तो बरती अरती ई तो सब पूजा पाठ ई सब करइन का चाहत, का पता बरगद महाराज, गणेश महाराज, जौन है भगवान जी आशीर्वाद दे दिए, तोहार मनई सुधरी जाए। हाँ बहिनी, यही तना हमरे नैहरे मइहाँ एक ठे बिटिया कही तना केस चलत रहा, मने वही के हस्बैंड वाइफ मइहाँ नहीं बनत रही बहिनी, बरगदाही यही तना बहिनी बरते रही, पूजा पाठ करत रही, वह छाड़ी से नहीं न बहिनी। लेकिन आज का देखो, दू दू तीन तीन ठे लड़िका हैं, अच्छे से बढ़िया राजी खुशी से रहत जात हैं। अउ का बहिनी, पूजा पाठ अपनी जगह मनई है तो पूजा पाठ तो करइन का चाहिए। भले वह दूसर मेहरिया ले आवा तो का भवा, का पता सुधरिन जाए, कौनो बियाह थोड़े अब कइ लिहिस। बियाह तो नहीं कइस भौजी होरी, लेकिन करिन लई अब बिटिवा कइहाँ जब राखे है, बैठाए है तो। ए बहिनी, हमारी मान तू बात, आरती बहिनी, नैहरे में रहे से अच्छा तो तुमका ससुरेन में रहे के चाहत है। आखिर तोहार पूरा अधिकार है, बियाह शादी भवा, कौनो हुआँ भाग भूग के थोड़े गई है। रहा तू, वह बिटिया रही रही तो रहे, देखत बा कई दिन जौने रहत है, तुम डटी के जौने मुकाबला करतू, रहतू, डेरातू ना। अउ का बहिनी, नैहरे में रहिया तो फिर वह धीरे धीरे अपन रही रही, धीरे धीरे शादी बियाह कर लई। कम से कम हुआँ रहतू, साथे लड़तू, झगड़तू, खातू, पीतू, रहतू, अब डट के मुकाबला करतू। हियाँ रहे से कौनो तुमका हल नहीं निखारे का, अउर रिश्ता बिगड़िन रहा तोहार। सही कहा तो छोटकी, हियाँ रहिया तो तोहार रिश्ता बिगड़ी अउर जाई। कम से कम हुआँ रहतू, अपन सामने अपन देखतू का होई रहा, का नहीं होई रहा, अपन लड़तू झगड़तू चाहे जैसे रहतू अपन। सही कहा तू बहिनी, हमका हियाँ रहे रहे 2 महीना होई गई अपने नैहरे मइहाँ, आ कौनो हल नहीं निखरत अउर बिगड़े रहा मामला। लागत अब हमका ससुरे जाए के चाही अउर हुआँ रहे के चाही। का करी भौजी होरी, कबो कबो बहुत रोवाई छूटत अपनी किस्मत पर। अरे, अरे, रोआ ना आरती बहिनी, रोआ ना। अच्छा, हमहू पंचे बिना मतलब का, का जानी का खोदव कर दीना है। ए बहिनी, तुमहिन शुरुआत कर दी अपने ससुरे के, तो हमहू पंचे कहे लागे ना, नहीं तो चाहे कुछ कहबे न करी त। नहीं भौजी, एमा तोहार पंचन के कौन गलती? आखिर कहा तो हमहिन जौन कहा, तुम पंचन के कौन गलती? तुम पंचे तो समझाए नहीं रही और। ना रोआ आरती बच्ची, ना रोआ, सब ठीक होई जाई एक दिन, हमेशा एक ही दिन नहीं रहा थी। का करी भौजी, हमार महतारी बाप कर्जा पानी काड़ी मांग के बियाह शादी करिन, आ फिर भी हम नैहरे में बैठी हन 2 महीना से, तो हमका बहुत दुख होत, काउ बताई, हम अपने महतारी बाप के ऊपर बोझ बन के फिर से आई गयन। अब बहिनी तोहार मजबूरी है, कौनो हुआँ जानबूझ के थोड़े कहू बैठाए के। अउ का आरती बहिनी, महतारी बाप कबो अपने लड़िकन का बिटियन कइहाँ बोझ नहीं मानती, इतना सोचा करो का काकी सोचती कि हमार बिटिया बोझ है। अब का करें बिचरियो, अंदरे अंदर वो खुदे परेशान रहती हैं। हमरी वजह से परेशान रहती भौजी, हमरी वजह से, हम जानी थे, लेकिन काव करी हम, हमरे हाथे में थोड़े कुछ है। जब हमार मनसवा मारत, पीटत, भगावत, इज्जत नहीं करत, तो हम कैसे रह लई उ घर में? नहीं तो हमार लागत हम अबहिन चली जाई, हमार हिम्मत नहीं परत है। चला कौनो बात नहीं बहिनी, रोआ ना, एक दिन सब कुछ ठीक होई जाई। अबे बनी नहीं गे नानी होरी तोहार पंचन के बरगदाही। बस सासू अम्मा एक गइया है घान और उतारी लई, फिर बस होई गा। का रे आरतिया, काहे करवावत ही? कुछ नहीं काकी, बस ऐसने तनिक भौजी उनसे बतलाए लागे न है। जा जा काकी अपने घरे। का रे आरतिया, बरगदाही नहीं कई रही? नहीं काकी, हम नहीं बरगदाही पूंजित। पूजा पाठ करे के चाहिए, तोहार नव नव शादी बाप की तो पहिल बरगदाही है तोहारी। भले ससुरे मइहाँ बिगाड़ चल रहा तो का भवा, अब बरगदाही करवा चौथी सब पर जाए तो पूजा पाठ कई लिए के चाहिए, बरते रही डारे के चाहिए। का पता भगवान आशीर्वाद दे दिए तो तोहार रिश्ता ठीक होई जाए। सही कहो काकी। ए काकी, हम वैसे सबेरे से कुछ खाएन पियन नहीं ना, नहाए धोए के सोची तैयारी न कई लई। तैयारी कर लियो बहिनी, हमरे पंचन के साथे चाहे पूंजी लिहा। ठीक भौजी, हम हिये चली अबे तोहरे पंचन के साथे पूंजी लियाबे भौजी। का पता भगवान हमका आशीर्वाद दे दिए, गौरी मैया आशीर्वाद दे दिए। द्या है, द्या है, आशीर्वाद जरूर द्या है। जा नहाए धोए आ जाए, अपन बरगदाही बनाए लीस, लइके चली आइस, हियाँ पूजा पाठ करिस आए। ठीक है काकी, तोहरे पंचन की वजह से हमका थोड़ी हिम्मत मिल जात है। अब इमा रोआवे कौनो बात आई? अब चुपाई मारे रही, फिर रोआवे लागी। जा जल्दी से तैयारी बनाए ले जाए। अरे सबके जिंदगी टोला मोहल्ला में बिटिवन के संवरी रहे, अपने अपने ससुरे रहे, तब्बे नीक लागत है। हाँ काकी, वो तो है, ये मजबूरी में परी है ना, इतनी मजबूरी ना हुए तो हम यहाँ ना परी रही। हमार मनई इतना हमका मारत पीटत तो जाए के यहाँ परी है ना। हम सब जानी थरी आरतिया काहे कही है, जा तोय, हमका तोरी महतारी सब कुछ बताई सी। ठीक है काकी, हम जाइत है। जा बनाए चुनाए लियो, यहू कहिया साथे पूजा पाठ में बैठाए लियो, ठीक है? बिचारी कहिया आशीर्वाद दे दिए भगवान के घर संसार बस जाए। ठीक है सासू अम्मा। बड़की जीजी, सब केहू तो आएगा, पूरे टोला मोहल्ला के मेहरिया आई गई, लेकिन आरतिया नहीं आई अबैले। अब का कहई, कहवा तो गवा रहई। अब देख नहीं ले तू, हमारो पंचन का मन करिगा कि चलो जहाँ सासू अम्मा होरी पूंजती रही, हुईं चलो पूंजा जाए। अउ का, अब मंगाए ना सासू अम्मा से कि बरगदाही ले आई हियाँ जौन है, पेड़ बरगद के आर, अब हियाँ पूंज लियाबे हम पंचे। लेकिन जब सबका देखेन टोला मोहल्ला वाली मेहरियन का कि सज धज के निखर रही पूंजे पांजे, तो हमारो पंचन का मन करिगा कि हियाँ जाई। वैसे एक बात तो है, बाहर जौन बरगद बाबा का पेड़ बड़ा के रहत है, हुआँ पूंजन ज्यादा ही अच्छा लागत है। अब घर मा नानी के डंडी मनई पूंजी लिया तो वह नीक नहीं लागत है। बाहर देखो कितना बढ़िया फैलहर जगह है, अब बढ़िया घूम घूम के सब जनी बढ़िया जौन है फ्यारा लगाए रही। अब वही मा नानी का वही मा धर लियो गमला मइहाँ, वही मा मजा नहीं आवत। पूंजे के बहरवई चाहिए यही बीती। हाँ बड़की जीजी, लेकिन घामा तो लागत रहा आवे मइहाँ, लेकिन चलो अब तुम कहे चलो बहरवई चली तो आए गए ना। तो का कीन जाए फिर बड़कई जीजी, पूंजा जाए कि फिर आरती बच्ची को बनावा जाए? अरे पतवैया होरी, अबे पूजा पाठ शुरू के उतारी है। अरे वाह आरती बहिनी, केतनी नीकी लगतू, केतनी सुंदर साड़ी लागत, बढ़िया मेकअप वेकअप करे हैं, बढ़िया शौक सिंगार करे हैं, सोलह सिंगार करे हैं, केतना बढ़िया, केतनी सजी धजी अच्छी लागी रही हो। यही तना रहवा करो। का करी भौजी, रहक तो बहुत मन करत, लेकिन ससुरे के टेंशन सताए रहा तो फिर नहीं रहे में नीक लागत है। अरे चला छोड़ो टेंशन, कही तो भगवान सुनबई करिहैं। आज बरगदाही मैया, आज जौन है गौरा मैया जरूर तोहारी सुनिहैं। अउ का आरती बिटिया, देखा मन से पूजा पाठ करो, आ जरूर तोहरे ससुरे वाले तुमका जरूर अपनइहैं अच्छे से। हाँ, दमाद बाबू देखे एक न एक दिन वह बिटिया के जरूर भूलि जइहैं। ठीक है, देखो सासू अम्मा कितने प्यार से समझाए रही, एकदम बढ़िया मन से पूजा करो। चल पतोहिया चल, पूजा पाठ शुरू कर दे, गाय बजाई दे गौरा मैया के सामने, बरगद महाराज के सामने। आरती खातिन आज पूजा कर लिए सब जने। हमेशा त अपने खातिन, अपने अपने मनइन खातिन करा जात है। आज सब जने हाथ जोड़ के प्रार्थना विनती करो कि आरती का जीवन सुधर जाए, इनके ससुरे वाले अपना इनका अच्छे से अपनावे, इनका आदमी जौन है इनका अपनाए लिए। ठीक है सासू अम्मा, आज आरती बच्ची के लिए पूजा करी थे। सब सारी सामान ले आवत गई तुम पंचे कि नहीं? सिंगार का सामान, गौरा मैया का सामान, आ बरगद, सब चीज ले आवत गई कि नहीं? गुलगुला उलगुला जौन बनाए रहे। हाँ सासू अम्मा, सब ले आवत गए, टेंशन न लियो तुम। बस खड़े होई के चुप्पे बताए रहो काव काव करे का है। अब एमा बतावे कौन बात है? एमा बड़की पतोहिया खुदे जानत, हर साल तो पूजा करत बरगदाही का। एमा काव बताई? सब तो खुदे कर रही टोला मोहल्ला वाली, साथे साथे करत जाए ही तना, फिर ये अपन फेरा लगाए लियो। तोहू आरतिया देख ले, जस जस तोरी भौजी होरी करे, वस वस तोहू कर। ठीक है काकी। अम्मा नहीं आई का तोरी? नाही काकी, अम्मा घर रखावत, कही जा भौजी होरी तो हइये हैं, पूंजी लिया जाए। चलो कौनो बात नहीं, हमारे पंचन के साथे पूंजा। लौटा दो मेरा सुहाग, सुहाग गौरा मैया। लौटा दो मेरा सुहाग, सुहाग गौरा मैया। हाँ, लौटा दो मेरा सुहाग, सुहाग गौरा मैया। बिना पति के घर नहीं जाऊंगी। बिना पति के घर नहीं जाऊंगी। बिना पति के घर नहीं जाऊंगी। सासू जी पूछे सवाल, सवाल गौरा मैया। सासू जी पूछे सवाल, सवाल गौरा मैया। लौटा दो मेरा सुहाग, सुहाग गौरा मैया। बिना पति के मैं रह नहीं पाऊंगी। बिना पति के मैं रह नहीं पाऊंगी। बिना पति के मैं रह नहीं पाऊंगी। सूना है मेरा संसार, संसार गौरा मैया। सूना है मेरा संसार, संसार गौरा मैया। लौटा दो मेरा सुहाग, सुहाग गौरा मैया। लौटा दो मेरा सुहाग, सुहाग गौरा मैया। कैसे बनूंगी मैं पुत्रों की माता? कैसे बनूंगी मैं पुत्रों की माता? कैसे बनूंगी मैं पुत्रों की माता? झूठा नहीं वरदान, वरदान मेरी मैया। अमर रहे मेरा सुहाग, सुहाग मेरी मैया। अमर रहे वरदान, वरदान मेरी मैया। लौटा दो मेरा सुहाग, सुहाग गौरा मैया। लौटा दो मेरा सुहाग, सुहाग गौरा मैया। कैसे बनूं मैं सुहागन नारी? कैसे बनूं मैं सुहागन नारी? कैसे बनूं मैं सुहागन नारी? किससे करूं अनुराग, अनुराग गौरा मैया। लौटा दो मेरा सुहाग, सुहाग गौरा मैया। लौटा दो मेरा सुहाग, सुहाग गौरा मैया। अरे वाह आरती बच्ची, बहुत अच्छा, बहुत अच्छा गायो आरती बच्ची। अब जरूर गौरा मैया तोहार बिनती सुनिहैं। का करी भौजी, बिनती सुनावे अउवे भैन गौरा मैया कइहाँ। नहीं नहीं बिटिया, तो टेंशन न ले, देखे गौरा मैया जरूर सुनिहैं। अइसन थोड़े बरगदाही पूंजी जाती हैं। बहुत शक्ति रहत, बहुत वरदान रहत आज के दिन। गौरा मैया तोहिका वरदान जरूर दिहैं। देख केका फोन आवे लाग। हमरे आई काकी फोन। हेलो। हेलो। कहो जी, आज कैसे हमार याद कइ लिहो? हे सासू अम्मा, आरती का हसबैंड आही जाना। वही तो हमहू सोचित रहे छोटकी, जाना दामाद बाबू आही। अरे यार डार्लिंग, का बताई, हमरे साथे तो बहुत बड़ा धोखा होइ गवा है। का होइ गवा है? कौनो टेंशन के बात है का? अरे यार, का बताई आरती, जौनी लड़की कइहाँ हम रखे रहन घर मा, जौनी के साथे एतना एतना बात बतकही कीन, एतना मोहाइत रहेन, सब घर के सब जेवर तोहार शादी के और जौन अम्मा के सब पैसा कौड़ी लइके फरार होई गए का जनी कहाँ का। बहुत धोखेबाज निकरी लड़की यार, बहुत धोखेबाज। आरती, जल्दी से जल्दी तुम घर आई जाओ हियाँ, सब सम्हारवा है, सब छितर बितर होई गवा है, सब कऊ परेशान है यार, सब कऊ। अच्छा जी, तुम टेंशन ना लियो। हाँ, हाँ, हम जरूर बस 1 घंटा बाद हम भैया से कह दे छोड़े जाए, हमका छोड़ी आवे। और एक बात और आरती यार, हमका माफ कर दियो। हमार असली औरत तो तुमहिन अही, वह तो ससुरी लालची रही, धोखेबाज रही। हम तुमका समझ न पाएन यार, हमहू एक लड़की के चक्कर में पड़ी गएन। हाँ, ओके सुंदरता देखेन तोहार, इतने अच्छी सुंदरता, मन के सुंदरता, ऊपर से सुंदरता, इतनी खूबसूरत विचार तोहार, तुमका न समझ पाएन, हमका माफ कर दियो यार। अच्छा ठीक है, अब हमरे आगे रोआओ ना, हमका रोवायो ना। हम तुम्हारी खातिर हियाँ बरते हन, बरगदाही पूंजे आएन भौजी उनके साथे। बस बरगदाही पूंज लई तबहीं नहीं लग्गे ससुरे आइत है। हम तुमका माफ कर दिन, आखिर तुम हमार पति आहियो, तुम्हारे लिए हम आज बरते रखेन, हमका अपनाए लिहो, यही से बहुत बड़ी चीज हमरे लिए का होइ सकत है। ठीक है यार, हम फोन रखित है। देख लिहे आरती बिटिया, देख लिहे, गौरा मैया यहीं लग्गेन तोहार प्रार्थना सुन लिहिनी। हाँ काकी, सही कहे रहे, बहुत ताकत है बरगदाहिन मैया, बहुत। गौरा मैया तुरंते हमारे अरज सुन लिहिनी। ये काकी, हम जल्दी से पूजा पाठ करी, अब हमका चले दियो। हमारे ससुरे मैया जौन लड़की हमारे आदमी के साथे रहत रही, सब गहना जेवर लइके फरार होई गई। अब समझ में आइगा हमें ससुरे वालन का, अब हमका अपनावे के हमारे पति और सब कऊ तैयार हैं। अब बहुत परेशान हमें ससुरे वाले बहुत। अब हमका जाए दियो हियाँ से जल्दी पूजा करके। बोलो गौरा मैया की जय, बोलो बरगद महाराज की जय, बोलो वट सावित्री मैया की जय। देखा बहिनी होरी, आप लोगन की आज बरगदाही हुई है, जरूर कमेंट करके बतायो। तो बहिनी होरी, आरती का समस्या सुलझ गए है। बरगदाही मैया, बट सावित्री मैया, गौरा मैया इनके जौन है बिनती स्वीकार कर लिहिन, सुन लिहिन है। जब बट सावित्री मैया अपने पति कइहाँ यमराज से छुड़ाए लाई रहे हैं, तो ई तो बहुत छोटी मोटी चीज है यहीं धरती पइहाँ। ई समस्या काहे न गौरा मैया सुलझाए दिया है। बाकी आप लोगन कइहाँ या बरगदाही पूजा की वीडियो कैसी लगी, जरूर बहिनी होरी कमेंट करके बतावत जाए। और आप सभी लोगन कइहाँ ढेर सारी शुभकामनाएं बरगदाही पूजा की। और आपो लोग हमें सबके लिए, पूरी दिव्या आरबीएल टीम के लिए भाई आशीर्वाद दिए जाओ कि हम सभी का भी गौरा मैया यही तना आशीर्वाद दिए कि हम सभी लोग आगे ऐसे ही बढ़त जाई और आप लोगन का अच्छी अच्छी यही तना मनोरंजन करावत जाई, अच्छी अच्छी स्टोरी आप लोगन के लिए लावत जाई। तो भाई यही तना आप लोग हम सबके लिए भी मनोकामना जरूर करें। बाकी आप लोग बरगदाही मनावत हो कि नहीं मनावत हो, जरूर सभी लोग कमेंट करके बतावत जाए। और दिव्या आरबीएल चैनल हमें चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लियो भैया बहिनी होरे, हाथ जोड़ के रिक्वेस्ट है। और चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिहो, और वीडियो का देखत देखत आप सभी लोग लाइक कर दिया करो, और प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिहो। तब तक के लिए मिलते हैं भैया बहिनी होरे नेक्स्ट वीडियो में। और जत्ते भैया बहिनी कमेंट करत हैं, वो बहुत प्यारे प्यारे कमेंट करत हैं, बहुत अच्छा लागत, बहुत मोटिवेशन मिलत है। और सब प्यारे प्यारे भैया बहिनी जत्ते कमेंट करत, सबका बहुत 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 दिल से धन्यवाद। और जौन नहीं कमेंट कर पावत है, उनका भी बहुत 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 दिल से धन्यवाद। किसी भी रीजन से नहीं कमेंट कर पावत है तो कोनो बात नहीं ना, लेकिन आप सभी लोग जब कमेंट करत ना भैया बहिनी लोग, तो हमका बहुत मोटिवेशन मिलत है। तो आप सभी लोग ज़्यादा से ज़्यादा कोशिश करा करो कि ज़रूर कमेंट कर दिया करो, चाहे कुछ भी, thank you, आपका वीडियो अच्छा लगा, कुछ भी बोल दिया करो, अच्छी लाइन लिख दिया करो। बहुत प्यारे प्यारे के वैसे कमेंट आवत है आप सभी लोगन के, और तहे दिल से धन्यवाद। तो तब तक के लिए भैया बहिनी होरे नेक्स्ट वीडियो में मिलते हैं, दिया जाए इजाज़त, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। और सभी लोग का बरगदाही पूजा की ढेर सारी शुभकामनाएं।